बिट्टी रे, ए बिट्टी, बिसुनुआ, हरामजादी के कब से कहा थी गाय के कोयर डाहे के। ये चिल्लवा चिल्लवा त एकदम दिमाग खराब कइ देत है, लड़की सुनत नाई। अब जा हमही के उठे के परे। एन त भुनभुनाए पड़ी रही, एक ही सीरियल देखे में आफत लगी रहे। जा चिल्ला हकड़त रहा वहीं, हम ना सुनब। जब सीरियल खतम हो जाए तब जाब बहरे निकलब। कब से बरबरात है गाय के कोयर डाहे के। अरे दूध घी उनका चाहे, आ गाय के ना देखी कि गाय के पेट भरी बा कि ना भरी बा। खाली खइहें, उनका काम ना चाहिए, मोबाइल देखी। हे बिट्टी, बिट्टी रे, कब से भूख लगी बा, ओके खाना मांगत ही, दियत नाई ने। बतावा, रोज के कर आदत है, खाना ना बनाई, दुपहरिया कई दे। चली तब इनका हम बताई आज। का हमें मरी जात हूँ? कब से खाना मांगत है ना रे, 11 बज गए, अबे खाना ना बना। मम्मी, आज हमार पेट पिरात है, तो हम बनाई लेती हूँ। तोहार रोजे पेट पिरात है, रोजे के तमाशा है। हाँ, जा तू बनाई ले, हम काल बनाई देबे, संझा के बनाई देबे। देखा तो कि ना मछिया, मारब एक मछिया के फाट जाबू। अरे, जब पेट पिरात है तो का करी? अरे, सीरियल देखे में नाई पेट पिरात है। वो बैठे बैठे देखत है, कौनो वस कार्टून देखत है। जा आज बनाई ले। ना कुछ बनौबू निक नेवा तो ऐसे सूखे चावल डाल दे और चटनी पीस दे, होई है। एक सीरियल देखे नाई देत ही ना, आफत मचाई के धरे रही। अरे, हम तो कह दे चटनी बनावे के और चावल। ए मम्मी, पनीर धरे है फ्रिज में, वही बनाऊ, चटनी और भात मत बनाऊ, कह देत ही। का करिए, एकदम दिमाग खराब हो जात है। इतनी जगह चोर बिटिनी बा, खाना बनावे ना आई जाता कि खाना हम बनाइए। अब बताओ, दोपहरिया हो जात, चली चूल्हा में, गर्मी में आगी के आके अब बनाई तब खाएं। हम दिमाग झल्लाई गवा ऐसे। अब हमारो बेटा पतोह होते हैं तो का करे के? अब जरे भूजे के पारा। हे भगवान। अरे मुरई में बसल मुरारी, करारी बा हमरे मुरैया। मुरई में बसल मुरारी, करारी बा हमरे मुरैया। हमरे मुरैया का बड़ा प्रचार बा। अरे हमरे मुरैया का बड़ा प्रचार बा। अरे का हो पड़ोसी? कहाँ मुरई बेचत ह? मुरई में तोहर मुरारी बसा है। अरे कुछ पूछा मत, और बतावा का हाल बा? इहे त हाल बा, मुरई में मुरारी बसा है, तबे त ई हाल बा। हे देखा, तो हम देखी तो फटफटाता ही रहा तू। हमरे लड़का बच्चा सारे रहे ना, हमहू फटफटात रहे, हमरे साढ़ू के खिलड़िका रहा जानू। वही का हम आपन कुल लिख दिया, खूब फर्स्ट क्लास देखा था, कंठी माला लगाए एकदम फर्स्ट क्लास टारत घूमत रही था। का करी, कंठी माला तो हमहू लगाए ही, भजने ना कई पाई। भजने ना कई पाऊ तो तोहार एक हुआ जहाँ लोली है नो, हम जन सुनी तो मोबाइले में व्यस्त रहत। और का, दिन भर। दिन भर वो मोबाइलिया में पता न का खोंचत खांचत रहत। 11 बज गए, अबे खाना नाई बनाए, सब कहत बा कि अम्मी जो तू ही बनाई ले, पेट पिरात है। अब बताओ, ओकर मोबाइल पा जाए तो ओकर पेट का पीरा दूर। बाप रे बाप। हे देखा, ढेर का फटफटा फुटफुटा जिन। देखा केहू, देसी देखा भाई, समझा बूझा के जे आपन तोहार बुढ़ाई पार कर सके, वहीं का आपन लिख पढ़ जा। समझत हऊ कि नाहीं? जाई जा, एक चुरैलिया के। का भेज दी एका घरे। हाँ, जाई जा, पागल भई हऊ, बिना मतलब के परेशान हऊ, फटर फटर करत हऊ, बुढ़ान जात हऊ, आ जवान बात है कि कहूँ मास्टर एक ठे लड़का लहाऊ त ले ले तो का। अच्छा, गोद ले लेबू का तू? हाँ, हाँ, एका भेज देत अपन जाए घरे। चला, अच्छा, हमरे ध्यान में होए तब बताओ हम तोहका। ठीक बा, ठीक बा। जानू? चली तब से पोई खाई ले। हाँ, जा, जा, जा। अरे मुरई मा बसल मुरारी, करारी बा हमरे मुरई। अरे बाप रे बाप, देखा था। अरे हे मुचैया, अरे ठेकेदार। का हो मास्टर काका? अरे कहाँ भगा जात है मर्दवा? अरे हमरे बहुत तेज प्रेशर बाटे यार। अरे पापा, मतलब तोरे दो ही नंबर लगो का चाहिए? हाँ, हाँ, हाँ। अरे बाप रे। बताओ का भा? अरे हम कहे तोरे लिए यार एक ही बात सोचत रहे यार मुचैया। कौन बात आ? अरे वो कलकतिया जाना था? कलकतिया, अच्छा, हाँ, हाँ, हाँ। हाँ, ओकरे एक लड़की जाना, हाँ, हाँ। और ओकर सेवा पानी कहीं नाहीं पावत बाटे, वो एकदम जान ले खूब आई गई जाना। अच्छा। और कहत बाटे, कहत बा कि केहू लड़का मिले, बतावा भैया, ओका हम गोद लइ लेई, वहीं कुल लिख पढ़ जाई, हमार सेवा पानी होए, हम बुढ़ाई नाहीं काम हम कहीं ना पाऊ, भुकावत रहत ओकर बिटिया यार। अच्छा, अरे ओकर ब्याह भा बाटे ना हो? ब्याह भा तो का अपने घर खेद दे। अच्छा। हाँ, जाना। तो मने का करे के पड़े ओम्मे हमका? अरे कुछ करे के ना पड़े, आवा तो बताई भियान सबेर में। अच्छा। हाँ, सबेर में आवा तो हम बात कराई देब और लिख पढ़ दे, जाना बताई। हाँ, हाँ। अब तोका कुछ करे के ना है ना, बस ओकर भाई अपने मेहरारू कह दे, ओकर सेवा पानी बढ़िया से, भाई दुख तकलीफ ना होए, बुढ़ापा मनई और का चाहे ओकर। अच्छा। हाँ, बस कुल घर द्वार जर जमीन तोहार। बस, मतलब पानी सेवा बस, और कुछ नहीं ना? बस, सेवा पानी भाई, पानी सेवा। अच्छा, चला, ठीक, ठीक। हाँ, जाओ तो जा, जा ना, हक मार बा, जा ना। हाँ, ठीक, ठीक, ठीक। जा, जा, जा। देश भर के गेहूं काट गया, गांव भर के, लेकिन हमार बिटिया बा त मोबाइले से फुर्सत ना पाए। कब तक पता नहीं कहिया कटाए जे, असो तो जाना खेतही में झर जाए। अरे अब अकेले का हम हो का करी? पड़ोसिन? हाँ पड़ोसी बोला। अरे गेहूं वहूं कटत ना? अबे नाई कटत बा, के जाई, हमरे बिट्टी के हाल जानते हैं, बहुत जंगर चोर बा। अरे बापा रे बापा रे। जानू, एक ही वही छेदना नाई ना? हाँ, हाँ। अरे तोहरे वा घरा के वा उत्तर कर दिए छेदना। हाँ, हाँ। उहीं से काल हम बतलाने सजमा की। हाँ, हाँ। ओका सबेर में बुलाए है। अच्छा। वो कहे, "मास्टर दादा, हम इतना बुढ़िया के सेवा पानी कइ देब, ओका कहूँ जिंदगी में दिक्कतै न होए।" हाँ। हाँ, अब बुलाए है, वो अउतै होए। ठीक बा? हाँ, वो बहुत बढ़िया किया। हाँ, अपन बतलाए ले, बतलाए के बाद अपन लिख पढ़ दे, तोहरा पहुँचा तो जाए, वहाँ पहुँच चक्कर पड़ी रहा। जानो, तोहरा दिक्कत दूर होइ जाए, एकदम जान लगे सब एकदम सेट होइ जाए। अरे मास्टर काका पालागी। अरे बताइए, खुश रहा, खुश रहा, काकी पालागी। खुश रहा बेटवा, खुश रहा। खेदा ना है ना नहीं। हाँ। हाँ। और बेटवा का हाल बा? ठीक बाटे, हमका ना चिन्हत होई ना। तू रहता ही ना रहा घरे बताई। पेडन है, पेडन। अच्छा। हाँ। एना नहीं, वो कहत रहे। अच्छा, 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 हाँ, हाँ। कटहा चाची। नहीं, नहीं। तब का करे के पड़े? बस उहे जौन कहे रहा ना? हाँ, हाँ, हाँ। सब बात करे ही हम, परफेक्ट बा, हाँ। ठीक बा बेटवा। हम कइ लेब, हम कइ लेब, कोनो दिक्कत ना है। तू यहीं पहले का रहा। करी? सेवा पानी। सेवा करी के पानी पहले। अरे यार भाई, सेवा पानी मतलब, हाँ, जाना। अब तू यहीं रहा, अब बिट्टी के भेज देब, जाई अपने घरे। बहुत जंगर चोट्टी नहीं है बेटवा। हाँ। काम नाई करे सोचे, देखता सबके गेहूं कट के हमार गेहूं अबे खेतन में बा। चला ठीक, हम कटवाई देब ना। तब देखो, जिम्मेदार व्यक्ति जना तो देख ले। तब? और का ना? सवाल ला, तोहरे बेटवा से जान ला कि बढ़िन के रहे। और का ना? एका जान ला। सेवा करी तब? हाँ, सेवा पानी करे ही पड़े तो का। उठा, बैठा तू और तू एक, तू लड़ जा, लड़ जा तू। सेवा करी। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? देखो बूढ़ा, सेवा पानी दे अरे, खूब बढ़िया सेवा कर, तू टेंशन जिन ला मास्टर काका। जब ये इतना सेवा पानी करे, तेकर मेहरारू कितना करे, सोच ले। उ मुड़ी दबाए, हम गोड़ दबाए, उ मुड़ी दबाए। बस बेटवा, बस अब राहे तो होई गया। विश्वास होई गयो तो का ना? पानी ले आई, पानी, पानी। रुकी रहा, रुकी रहा, हम लेके आवत ही पानी, तुरंत। देखा, सेवा पानी। बहुत बढ़िया लड़का बा। का जान ला बूढ़ा। हमार बिट्टी तो कबो गोड़ ना दबाए। अरे पागल भाई हो, वो गिटगिटा ने का दबाए है गोड़? ला, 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 ला। सेवा पानी तनिको कमी न होई दे। देख ले, तू अबे लिखू ना है, लेकिन तबे तोहार सेवा पानी चालू। अब जे रहे ते तो करबे करे। हाँ। हमार बिट्टी सोचत रही ना कि हमारी चाहे जैसे मन करी वैसे मम्मी के चाहे करब, अपन सुन सहि के त रहबे करे, अपन बनाए खाए, हम अपन मौज करब, सीरियल देखब। अब पता चले। अब पता चले। जइहें ससुरे में बनइहें खियइहें। हाँ, तो पता चले। घमंड सब छूट जाए। सही कहा। तो लिखा पढ़ी कहिया होए? चलल जाए सोमवार के। चला सोमवार के चल जाए, अपन बिहान शनिचर हो जाई, कल इतवार हो जाई, परसों। परसों इतवार, और सोमवार नरसों। चला ठीक है। हम चाहिए ठीक, ठीक, ठीक। अरे मोरे माई हो, ई त जवन प्लानिंग मास्टरवा करे बा है। पगला के लियाई के बतावा, इनका पगलेट बनाए हमरे महतारी के। चला आवत ही तब तोहका बताई था, आवत ही हम। देखो कितना निक लड़का बाटे। और निक तो है, ये है, बहुत अच्छा है। हाँ, देखा मुड़ो दबावे लागता। हम कुल करा, कुल करा, तू टेंशन नहीं। अब भेज देब इनके ना, जा तू अब। जौन तोहका सिखाई देहन उही पे एन अपने नाम करवाई लेही, ई पागल हवा, ई पागल। चल देखा तो कितना बढ़िया हमार सेवा करता, गोड़ दबाए, मुड़ दबावत, पानी पिया, उ पागल जानत हऊ। दुई दिन तोहार सेवा करवाई के एन बुढ़ऊ कुल जमीनिया अपने नाम करवाई लेही। आई अहू। तोहका चूतिया बनावत है। पक्का भरावत बाटे, तू आउ दिन करे बात। सुनू, एन एक दिना काम कइ देहन, तोहार 1 घंटा गोड़ दबाई देहन, मुड़ दबाई देहन, ते तोहार बहुत सेवा। फुसलावा जिन जा। हमका बहुत खटाए हऊ तू। हम रोज करी तो ओकर कौनो नाम निशान नाई ने। जा, जा। देखा, देखा, तेलन के तेल ठोकत बा। जा, तू रोज हमका दोपहर पागल हवे उ, पागल। हाँ, पागल ऐसे ठोके। हाँ। और का? पागल बताओ, खाना खात है कि नाई? वैसे उहे जौन एन सिखाए के आई है ना, उहे ओन करत है। कौन सिखाए है, बतावा। हाँ, बुढ़ऊ। बुढ़ऊ। तोहका खुद तू नाई चाहत है कि हमार घर बसा रहे, बिगाड़े जाई है। बिगाड़े जाई है। और का? तो महतारी के अपने दुख तब नाई समझे तू कि बेचारी बुढ़ापा होए, कुबरी पाटे, खाना बनाए, और गेहूं खड़ा बाटे, पूरा गांव को कट के देखा, थ्रेसरिंग करावत है सब, तोहार गेहूं खड़ा ही बाटे। त हम सब करब ने। करबू का करबू? लेटे होए और का? झर जाए तब। न झरे। देखा ना, सेवा कितना करत बा, कहूँ मुड़ दबाओ अपने महतारी। सिखावत है, तू पागल ऐसे बनी रहा भुच्चड़। अच्छा, हम सिखावत है। नहीं। देखो। देखू ना, अपने नाम करवाए लेही ने, तो ओकर लात मार देई। बड़ा आई हो। हम उनकर नाम करबे ना करब, हम यही के नाम जे सेवा करत बा। छेदने के नाम करब। अच्छा, ठीक बा। अब ए, तू सेवा वावा जिन करा, आज उस अपने मम्मी के सेवा हम करब, मुड़ उड़ हम दबाऊ। देखो। मम्मी, हम तहार गोड़ अब एनहु पागल है, एनहु पागल है। पागल है। अब हम तहार रोज सेवा करब, जाए दे, गलती होई गे, माफ कर दे। अब कबो ना हमसे खाना बनवाबे? नहीं, सॉरी, अब ना बनवाउब। अगर जहाँ कहियो हमें काम करवाओ तो एनही के बोलाए के कुल नाम लिख दे। ठीक बा, ठीक बा। हम जात आई, अगर ये सुधर गई ठीक बा, आ नाहीं तो तू हमका बताओ, ये सेवा करबे तैयार, देखा सेवा करे पानी दे। हाँ बुढ़ऊ जा, सिखाए के लेके आई बात। सिखाए के लेके आई है। उठा मोबाइला में व्यस्त रहबू। मम्मी इनकर कहा जिन माना, तोहार हम रोज सेवा करबे। चल बे। आज मोबाइल ना में देखबे? नहीं। लिया मोबाइल हमें दे। ए मोबाइल वहीं घर में रख के आई है, चला वहीं ले लूँ। आजू से अच्छा से काम कर दो, सवेरे से जाओ गेहूं से काट ली हूँ। ठीक बाटे। जुगाड़ तो सरवा लहा बड़ा तगड़ा, लेकिन सार खसक गया। कुछ कहा का मास्टर? कुछ ना, जौन तोहरे वह दिन कुल्लवा लगी रही, बस सोचा था कितनी तेज लगी रही कि दौड़ के कुल्ला करे जाए। पेट गड़बड़ रहा हमारा। अच्छा यार। चना खा ले रहा खड़ा ही ना। खड़ा चना? हाँ। बाप रे, मोट हो गया भैया तू।